हमका रानी कहा, रानी कहा। रानी हो तू, रानी। हाँ, रानी कहा जिंदाबाद, रानी। रानी जिंदाबाद, पतोहू हमार रानी जिंदाबाद। हाँ। तू नौकरानी हो हमरे घरे के। का हो गया, हाँ? रानी हो, रानी। रानी जिंदाबाद। हाँ, रानी जिंदाबाद। जानो। अरे राम हो। बुढ़ऊ हो। हाँ। पतोहू दिन भर सोवत है, कब काम वाम नाहीं करत ही। अब पतोहू, ए पतोहू, अब पतोहिया, जल्दी आओ तो। हाँ बाबू, आइ गे। हाँ बाबू। अरे कुल कमवा कइ लिहू, खाली सोवत ही बाटू। काम वाम कइ तब सोवत ही, ऐसे ही नाही। ए, खाना बनाइ लिहू? बनाइ ले। ए, खाना खाइ लिहू? खाइ ले। ए, बर्तन धोइ लिहू? धोइ ले। ए, पोछा लगाइ लिहू? लगाइ ले। ए, गोबर काढ़ लिहू? काढ़ ले। उपरी पाथ लिहू? पाथ ले। ए, कपड़ा पछाड़ लिहू? पछाड़ ले। अरे जब कुल कमवा कइ लीन बाटू, का करे सोवत बाटू, हैं? अरे बाबू, जब सब काम होइ गया है, सोई न त का करी, डोंगरा क बाँस चीरी का? नाही, डोंगरा क बाँस जिन चीरा, जौन काम करे बाटू, जब फिर तू वही काम करा, सोवे के नाही है। अरे बाबू, काहे काम में काम बढ़ावत हा? जब सारा काम कर लेत, का ओकरे दोबारा करे जाई? जा चाउर मिल ना, गेहूं जा पिसा लेके आवा, लेकिन सोवा जिन, काम करा। चला ठीक बाटई। हाँ, जा। जानत हा बुढ़ऊ? हाँ। बहुत बढ़िया हड़काया है। ऐसे हड़काए रहा करई तो हमार सुनबे नाहीं करत ही, हमका धे खुदे चहेटे रहत है। अरे तू जानबू ना, उनकर हम जिए हराम कइ देबई। खाली जब हमरे घरे आए बाटिन, केवल सोवत हिन, काम एक्को नाहीं करत हिन। हमार बात मनता ना, हाँ। तो 10 बजे रतिये तक एका काम बताए रहा करा। तू 10 बजे कहा तो हम तो कहे 4 बजे रतिये तक एका खटाई। नहीं, 10 बजे तक बताए रहा करा, फिर 4 बजे सुबह ही से उठवाई देवा करा। आज जाब 2 बजे राती के इनकर केवाड़ी खड़खड़ाई के ले आई जाब गेहूं कटवाई, हाँ? हाँ, ठीक है। तू कुछ कह लेवा करा। का करत नाहीं रहे का हम? हाँ, ठीक है। ठीक है। महारानी बनी रहत हो। हाँ, हाँ, बुढ़ाई दाई ना बनब तब कब बनबई? जा देखा पतोहिया कमवा का केवल सोते ही बैठ, जा। ठीक है। बतावा ला, हम जब से नैहरे ससुरे उतरी बाटी ना, तब से बूढ़ी बूढ़ा इतना रिगिर फाने है, इतना रिगिर फाने है ना, 1 मिनट हमें बैठे ही नाहीं देवा चाहतिन कि हाँ पतोह 1 मिनट आराम कर ले, बैठ ले। ये सब जने कजनी का भवा बा, बर्तन मांजा, चूल्हा पोता, बनावा, खियावा, गोरू करा, भैंस गोरू करा, कपड़ा ओढ़ना करा, लेकिन तबो कही दोबारा काम करा, जहाँ आराम करे टाइम आ जाए ना, कहीं दोबारा काम करा। अब बतावा, इतना जांगर हमरे थोड़ी ना बढ़बा कि हम दोबारा दोबारा काम करब। इनका सब जने का जनी का होइ गया है। आज चलता ही ना, ये एक गोली भांग खाई लेब और खाए के खुद दिन रात सोउब, ओकरे बाद इन्हें सबके बताउब। बुढ़ऊ न दिग्याणू न ज्यादा रिगिर फानत हिन। भांग खाए के बाद में ना पहिला चीज इन्हन के हम सुधारब। जितना काम दोबारा करे रहब ना, ओका कहीं फेर से करा। अब बतावा, बर्तन मांज के उठी, ओका लग जाई बर्तन फेर से मांजी, चूल्हा फेर से पोती, गेहूं फेर से धोई, घर फेर से पटोरी, सारा काम फेर से करी। अपना न दिग्याणू काम करे के पड़े ना, तब इनका पता चले कि हाँ, का होत है काम। अब इनका बूढ़ा बुढ़ऊ बताई थी, अब हमसे रिगिर फान के दिखावे ना, तब इनका बताऊ। अब दुनो जने छोड़ब ना। का रे, तोरा भाई अबे तक ना आइयो बा? हाँ? का हुआ है? का हुआ है? पता ना कितना इनके नींद चापे रहा था कि दिन रात सोवत सोवत अघाता ही नहीं बाटिन, खाली घूमे कहीं से सोवे कहीं, वही तेज यही है। कहाँ हम घूमत है, हमका कहूँ देखू घूमत? तोर बाबू तोके का कहे रहन, काम करे कहे रहन ना? हाँ बाबू, जौन काम करे कहे रहन, हम काम कुल करे ही, जानू कि नाही? देखत है कौन काम करे हो, झाड़ू मारे हो, कुल पाती हुआँ गिरे बा, अब बिस्तरा एक मोड़ नहीं आ पाऊ, कुल गर्दा पड़त है। तोहर काहे के मतलब, कौन काम करवावे चाहती है हमसे? अरे बिस्तरा झाड़ के मोड़ देवा करा ही, बाई चार जने बैठे थे, पूरा गंदा हो जात बा, और का कहत ही? हम दिन रात बिस्तरा मोड़ी थी, दिन रात बिस्तरा झारी थी, दिन रात कुल काम करी थी, लेकिन जब दोबारा ऐसे हो जाते तो हमार कौन गलती है? ज्यादा उहाई लागत तोहरे? नहीं। हमका तो लागत बा तहन नींदन पूरा भवा बाटई। तू काम बोला ना, काम का करवा चाहती है? एका मोड़ के हटावा ही से अंदर ले धराऊ का कहत ही? हाँ, ठीक वो मोड़त ही। हाँ, मोड़ा। बहरान जाती हैं, जैसे गिरी जाती हैं। मोड़ दे है। ओका अंदर रखे बाटई। अंदर ही रहे देना, अंदर कौन जरूरत है रखे के? पोछा मारे, पोछा देखा कुल कितना माटी होई गो चप्पले चप्पले। हाँ? हाँ, एक्को माटी न रहे चाहे, एकदम चिक्कन रहे चाहे, चमचमात रहे चाहिए पक्का। पोछा मारे के बा? हाँ, पोछा मारे के बा। ठीक बा, देखा हम कैसे चमचमाई थी। हाँ, हाँ, पोछा बढ़िया से लइयो मार दे। उनका ना सोच तो क्यों रे? पोछा मार दे, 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 मारी पोछा। अरे मोई रे। और पोछा मारी? नहीं, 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 नहीं। नहीं। अरे बुढ़वा ना, गाड़ा कहाँ गए रे? पोछा मरवाबू तू हमसे? का भा? पोछा मरवाबू तू हमसे? अरे मोई रे, मोई। ए बूढ़ा, ए, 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 का भाई, का भाई, भोंगा गाओ बेटू, का भाई, का भाई? मारत बा हमका झाड़ू, झाड़ू। अरे पतोहू, इनका नाई मारे के है झाड़ू, नीचे फर्शी मारे के है झाड़ू। बुढ़वा तई कहूँ बिगाड़, बिगाड़। तू आइल है, तू आइल है। ओए, झाड़ू मारे, झाड़ू। कहा बूढ़ा, अबले पतोहिया सही रही, अब एकरे का होई बाटे, के उल्टा पुल्टा कर दे बाटे। पता नहीं, हम का जानी, तू जाना। सुन ला दुन्नो जने कान खोल के, अगर आज के बाद हमसे दुन्नो जने झाड़ू, पोछा, खाना, बर्तन, चूल्हा, केहू कुछ भी करवाए, शरीरी पर के पूरा चमड़ा उधेड़ ले। बुढ़ऊ, बुढ़ऊ, बेटवा बोलावा, उहे कुछ करे लागत, एकरे कुछ होई गवा बाटे। रुका, अपने बेटवा बोलाए के तारा भूत उतरवावत बाटी। बेटवा, ए बड़का। हमार भूत उतरवउबा? तोहे का लागत, हमरे ऊपर भूत चढ़ा है? हमरे ऊपर केहू सवारी है? आ? बहुत काम करवावत रहा ना? करवावा काम, और करवउबा आज के बाद? हाँ? आज के बाद और कुछ कहबा काम करे बरे? हाँ? जौन जौन काम करबा, दोबारा करवउबा तू हमसे? नहीं, बाबा। नहीं, दोबारा करवउबा तू हमसे? माफ कर दिया, माफ कर दिया। तो तोके का चाही? का चाही, का चाही? पिपरिये पर के भूत आए का? माफ कर दे, माफ कर दे। भूत चढ़ा बा हमरे, भूत चढ़ा बा, नहीं, भूत चढ़ा बा, नहीं, भूत चढ़ा बा। ए, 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 हाँ? ए, ए, रुक जा, रुक जा। का करे हमरे बाबू माई के तू मारत हऊ? तू के हा? तोहार मनसेधू है, तोहार पति। एक बात कान खोल के सुनी ला हमार। तू हमार बात सुन ला, अगर हमरे महतारी बाप के मारबू तो का हम घर में से निकाल दे। बेटवा बहुत हमार मारे। बात सुना कान खोल के। हाँ। अगर हमरे दुनो जने के बीच में पड़ गया स्वामी, हाँ। अगर तू आवाज उठाए दे, हाँ, तो तोहू के छोड़ब हम। हाँ? हम इनका दुनो जने के ही मारब, गरियाब, काटब, लेकिन अगर एक शब्द तू बोल दे, हाँ, तो तोहरो जान जाए। हमका जिन मारा, हमरे महतारी बाप के भले मार दे। अरे बेटवा, बचा ले। अब बोला बूढ़ा। ना, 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 हम झाड़ू पोछा करउबू? झाड़ू पोछा करउबू? हाँ। करउबू झाड़ू पोछा? हम ना करवाते हैं, बुढ़ऊ, बुढ़ऊ। आज के बाद सुना, तू हमें बनउबू, खियउबू, हमार धोती पछरबू, साया पछरबू, ब्लाउज पछरबू। हम झाड़ू मार लेब ना। और तू घरे सारा काम करबा। अगर एक काम हमसे कहवाई देत गया ना, तो जान लेहा का करब। ए, ठीक, ठीक, हाँ। ठीक। ए बेटवा, हे, हाँ। ओझा के बोलाए के एकर इलाज कराओ, एकरे कौनो बहुत बड़का भूत पकड़े बाटे। जानत हू, तू कमवा उल्टा कह दू, साड़ी, साया, ब्लाउज बाबू से धोवावा, और माई से जानत हू ना, जौन है बर्तन, चूल्हा, चौका और गोबर सोबर ई सब करावा। हाँ। अब तो हाँ सारे ओझा नाई बुलावे के उल्टा सीधा का सिखवत बाटे। ओझा नाई एकरे पकड़े बा। ए, तब का पकड़े बा? एकरे भूत पकड़े बा। वह तब कहत है। माफ कर, माफ कर, ला, ला, ला। झाड़ू ना लगावे खाए। ए, तब? ऊपर खड़ा हो, उतर नीचे उतर, नीचे उतर, उतर नीचे उतर। चल हमरे साथे, तुम लोग बताओ दे, चल। ए, तई सारे का समझोगे ना? अरे, चल, चल, चल। छोड़ दे, बताओ, कहाँ लियाई चलत बाटू? बुढ़ऊ नदी ग्याड़ू बहुत आराम ऐश कइले हा, पतोहू खूब चढ़ावता, बढ़ावता, पतोहू पर स्थापी करत रहा, पतोहू 1 मिनट के सो जाए, ओकर सोए ना देत रहा। चल, एका भिटौर लगाओ, लगाओ रे बुढ़िया, लगाओ। अरे पतोहू, भिटौर लगावे के तहार काम है। भिटौर लगाओ। हम कहते तहार काम है। रुक बुढ़वा, लगाओ दे, लगाओ दे, लगाओ दे। लगाओ जल्दी, लगाओ। हाँ, लगाओ। तोर मेहरारू सारे हड़कावत बाटे, तू खड़ा घूर से लखत बाटे, हैं? हे बुढ़िया, मोरवा गदहिया हथिया। ई ना हमें बहुत परेशान करे बा। कहइ बर्तन दोबारा माज, चूल्हा दोबारा पोत, झाड़ू दोबारा लगाओ। मतलब तो काम नौकरानी देखात ही, नौकरानी है हम। ए घर के, हमका रानी कहा, रानी कहा। रानी हो तू, रानी। हाँ, रानी कहा, जिंदाबाद रानी। रानी जिंदाबाद, पतोहू हमार रानी जिंदाबाद। हाँ। तू नौकरानी हो हमरे घरे के। का हो गया, हाँ? रानी हो, रानी। रानी जिंदाबाद। हाँ, रानी जिंदाबाद। जानो, अरे राम हो। उठावा। हाँ। जानत हऊ रानी? हाँ। तू ने हमरे बाबू के, हमरे माई के चाहे जितना मारा, लाते, घूसा, लाठी से, डंडा से, कूची से, चाहे जितना मारा, चाहे जितना काम कराओ, ठीक बा? हमका बस जिन मारा बस। तोका ना, तू तो हमारा स्वामी है ना? यही भी सारे तोर हम बियाह करा रे, अपने मेहरारू की गुलामी करे भी। काम करा, काम करा, काम काम करा, काम। पतोहू काम होई, फेट, फेट होई काम। एक सही से उपड़ाऊ लगाओ, सही से। अब बुढ़िया तै सुन, आज के बाद तै हमें नहवाउबे, धोवाउबे, हमार साड़ी पछरबे, ब्लाउज पछरबे, धोती पछरबे, कुल काम करबे, साथे साथे हमें ना खाना बना के हमरे मुँहे में रानी, रानी, मुँहे में। तोहर मेकअपो करही, तोहर मेकअप। हाँ, मेकअप, और बार और झरी। लाली लिपस्टिक, बार कुल करबे। हे बुढ़ऊ, तोरी बुढ़ऊ के। हमरे मनसेधू क लग्गा चोट, तोरे वजह से हमरे मनसेधू क चोट लग्गा। कहाँ लगा स्वामी? बहुत ज्यादा चोट लग गा। काम करा, काम करा, काम ध्यान दे। एका करे के बाद में, अब हुआँ चल के बर्तन माजे का ही एक खांचा। बुढ़िया, जल्दी से उपड़उर लगा। पतोहू, पतोहू। हाँ। भिटौर लग के रेडी होइ गया है। ले, रेडी होइ गया? हाँ, हाँ, हाँ। अच्छा, चल, चल उधर बर्तन माज। अच्छा, दिन से सोवै। सोवै? कहाँ सोबा? अपने पतोहू के तो सोब हराम करे रे, हाँ? बुढ़ऊ करियंडू, चट्टाहू, मुंडाहू, अउ खुद जाता है सोवै। अब तोहें बताउब कि सोवै के नतीजा का होत है। हाँ, अच्छा तू जा सोइ जा, हमसे काम कर लेबे, जा, जा, जा तू सोइ जा। ना, हम पूरा काम करवाउब। उठ रे बुढ़िया, उठ। का भा? चला, चल मेरे साथ, चल काम कर, चल, आ। बाबू, ए बाबू, बाबू कहाँ बाटे? दुलहिन, बाबू अंदरवा बाटे, हथवा डाल के चेक करा तो। बाबू, अच्छा, जैसे हम ना जानते ही बाबू का ना, तो मजाक करत रहे, लोई, लोई, लोई। नदीगाड़ू बाबू, तू काम करबा कि ना करबा, तोही आराम चाही का? हम करब काम, करब, करब। करबा ना? हाँ, कि हाँ। कुर्सी ले आई का? नहीं, हम काम करबे, रहल ले जाए कुर्सी। खटिया? कुछ नहीं लेब हम। फ्रिज कूलर में बैठाई दे? फ्रिज में बैठे मर जाब। मर जा ना, तोहर तेरही काम ही लागे करवाई देब। हाँ, बाबू, तेरही में ना पनीर, रसगुल्ला कुल बनवाउब हम। देखा सारे के, अपने मेहरारू ना समझा के, अब बाबू के तेरही में पनीर, रसगुल्ला, गुलाब जामुन खाई सारे। हमार मेहरारू जवन कहत उतना ही करा बाबू, ज्यादा अगर तीन पाँच करबा ना, अब हम मार दे, हम बचबो न करब। तोहका सारे हम बताउब। ए बुढ़वा, ए, जा नलका पे बाल्टा बाल्टा पानी भर लिया, एक हौदा भर, ओकरे बाद में हौदा में कोयर डाल, सानी चला, ओकरे बाद भैंस के बांध खाए। ए, ठीक, ठीक। जा। ए बूढ़ा, हमार का मुँह ताकत गया, जा सीधा बर्तन माजा, जल्दी जल्दी जा। हाँ, जा, जा। कहो रानी, हाँ। रोज माई बाबू तोसे काम करावत रहन, आज कैसन उल्टा जौन है, तू माई बाबू से काम करावत हो, हमका कुछ तो गड़बड़ लागत बा। तू ना जनता जानू, हाँ। हम आज ना इनसे सबसे उबियाए के भांग के गोला खाए ही। हाँ, भांग खाए हो? भांग खाए। तबै त कहे जौन है कि मारी मारी माई बाबू काम करावत हो, संपाति हो। एकर मतलब तू भांग खात हो? भांग खाए, नशा एकदम ऊपर चढ़ आए बा। भांग खात हो, दारू पियत हो, गांजा पियत हो? पी तो ना, लेकिन तोहर माई बाप हमें मजबूर कर दे रहे हैं भांग खा। चला ठीक, बहुत बढ़िया किहू। ठीक। पानी लेके आए दे पतोहू। पानी लेके आए दे, तो हमको नहवाउबा का? हाँ, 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 बैठ, नहवाई दे। हौदा में डाला पानी। हौदा में? हाँ, हाँ, डाल दे, हाँ। हाँ। अरे बाबू, छोड़, बाबू मर जाएंगे रे। पहले पानी चीखा, मीठ बा। सारे तोर मेहरारू काऊ करत रहे। बाबू, जानते हो तो बैल आवे की है, तू अपन भूसा उसा खाई ले, पानी उनी पी ले। हम सारे बैल ही? और का? तोहईं सारे खिया पिया के बैल बनाई दे, अपने मेहरारू को साथ देत बाटा। हम देखा कुछ ना जान बाबू, हमार मेहरारू जवन कहे तू सब वही करबा। अगर हमरे मेहरारू के बात न मानबा, फिर लात खाबा। हाँ, तो ठीक बा, दुनू मिली हमरे घर से निकल अब भाई। ए, बुढ़ऊ, हाँ। जौन जौन काम कहे ना, उतना उतना करा ना, बस चढ़ल हाथ मारब, ही गिर जाबा। ठीक बताओ, कह दे, कह दे। अब बाबू के सेवा कर दू ना? हाँ। चला, माई के सेवा कर दे। चला, देखी बात माई आवा। ना, चला। आवा। रानी माई के लगे आ गई, हम आई बाटिन। माई, ए माई। यहाँ रही। अरे बुढ़िया, 1 घंटा से खाली है, एक ही टाठी लेके रगड़त है। अगर एक ही टाठी लग धीरे धीरे ऐसे ऐसे रगड़बू, तो बाकी काम के करही? तोहर बाप आई करही तोहरे नैहर से। अरे बाबा, छोड़ दे, पिरात बरे। हाँ, पिराबे करे, किथा बरे पकड़े पिराइन बरे तऊ ना। घरे में ना एक खांचा बर्तन है, कुल लइ के आए के हियाँ माजा। और सुना, एक बार बर्तन कुल माज के धोए के ना, दोबारा तोहे माजे कहाई। के दोबारा माजब? भूल गयो का, मेहर भतार हमसे यही कुल करवावत रहू ना, दोबारा दोबारा सारा काम करवावत रहू। अब तोहरे सबके ऊपर अत्याचार कर, तोहरे सबके आय माई रे। समझ में आए। मार जल्दी जल्दी। बस। अरे माई रे। स्वामी, हाँ। अब हम लोग चलते हैं दूसरे नगरी में ननद की ओर, ननद से काम करवाएंगे। चला ठीक बा। अब अच्छा ना। माई हो। का? हम जाते, अगर कोनो दिक्कत समस्या होए तो ओमन हम कुछ न कह पाऊ। जा दहिजरू के नाती, मेहरी गुलाम भवाई बाटा की रहो, नहीं तो मारत आयन, निपुरत आयन, मेहरी संगे घूमत आयन, मरवावत आयन, माई बाबू के लाज नाय लागत है दलिद्दरवा के। रानी, रानी, बिट्टी, अब बिट्टी के थोड़ा खबर ले ले। का हो? का करता हूँ? हियाँ बैठ के मोबाइल चलावता हूँ? जूती पहिन लेबू बढ़िया से, टॉप पहिन लेबू, छोट छोट ढूंढी देखाए तोहार, और ओकरे बाद में भर लेबू हाथ भर भर मेहंदी लगाई लेबू। कौने भतारे के देखावे जात हुआ, कौने भतारे के? अरे ज्यादा नशा करे का भौजी? कैसे नशा रे, कौन नशा? एक और मारा। ओ, ओ! नशा करे है? अरे भौजी ना है ना। अरे का नशा? ना, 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 भैया बचाई ले। हम बचाओ ना, अपन बात करे ऐसी। नशा करे हम? ना, ना, ई नशा नाहीं करे हू। नशा नाहीं करे ही ना? दोबारा अगर कहे हम नशा करे ही, तोर हम कुल दाँत निकाल देब तोड़ के, जाने? झाड़ू उठाओ। जितना हगा बाटइ ना बोकरिया क हगा, एका कुल बटोर, बटोर, जल्दी बटोर। छी, छी, हमसे ना होए ई कुल। ऐसी ना और काम करावा, एका ना और काम बताई दे। सुन, एका जितना छेड़ी क हगा बा ना, एका बटोर के, एका सब्जी बनाए के तै खाई ना। पहिला काम। और दूसरा काम, हमार जौन है ना बेडरूम साफ करे का, ओमे पोछा लगावे का, झाड़ू लगावे का, ओका पूरा काम करबे। फिर हमरे जौन है मुँहे पे ना झाड़ू मरबे, झाड़ू मतलब पेंट पुट्टी। और ना हमार चड्ढी पछारे बा। हाँ। हमें मनसेधू क चड्ढी पछारे बा। चड्ढी ना, अंडरवियर, अंडरवियर। अंडरवियर पछरबू, इनकर पूरा देह साफ करबू। एक हफ्ता से नहान नाहीं बाटिन, इनकर देह जी भी साफ करबू। नदीगाड़ू, नहीं तो भाई है, तू ऐसे बोलता, हम तार चड्ढी पछारब? चल झाड़ू मार, झाड़ू लाओ, झाड़ू। अरे। झाड़ू मार, झाड़ू मार। मार झाड़ू मार। झाड़ू मार। जल्दी झाड़ू मार। छी, हम ना मारब। अरे, तोरी बिटिया की जरा। ओए, ओए, ओए। मार झाड़ू, मार जल्दी। ओए। ए, मोबाइल रखा, आ देखा कैसे बतियात है। एकर पूरा हिस्ट्री चेक करा। चेक करा। सही बटोर, जांगर लगाई नहीं और के बटोर। सही बटोर। अब कहबो जब ये चट लइका। आवा हम तो चली ना शिमला हनीमून मनावे। हाँ, ठीक बा, ठीक बा। नदीगाड़ू एकदम मेहर गुलाम होइ गए, इनकर मेहर एकदम बौराइ गई बाटी भांग खाई खाई।